जी मलकिन। देखा, हमका देखे तो आई यहाँ। हाँ। अगर शादी नहीं किया रे, हाँ। हमरे बाबू और भैया के दिल के चोट पहुँचा, हाँ। तो तोहरो अंदरे अंदर ऐसन चोट पहुँचे कि केहू से बताई न पउबे। जी मलकिन। चेला। मलकिन, उनका काहे बुलावती है? रुका। देखत हा? जी मलकिन। साँट देम नाही। बताए रहे समय से तैयार होइ गया, तबे तेल लीपे बैठा हैं। तैयार ना भए, इतनी देर होइ गया अबे। तैयार होत है। देखत ये कितना आइटम ले आए हैं। तो देखा था, ये हमार तो तेजा है यहाँ, सिर्फ पढ़ाई में लूज होइ गया। कहत है भैया, का? जात तो वहाँ सब केहू लड़की देखे, इनका तनी संभारे रहा, बहुत हाहा बाटे ने पेटहा। अरे तो का हम देखे रहब इनका फिर? अरे तनिक समझाए रहा ना, ये जो चीज धरा रहा देखत है ना, तुरंत गपर गपर खाए लागत है। अरे तो इनका खुदे समझ में आवे के चाहिए ना। तनिक सही से रहा। पे, सही से रहा, नहीं नहकार उठे रिश्ता। तीन जगह देखा गवा इतना नहकार उठा। हाँ। जिने मारा सेंट वेंट, नहाए ना होइए, सेंट मारे चला। हाँ। पता लगा मेहरारू से पहले रास्ता में करो परेतिन पकड़ ले, इतना सेंट मारत है। सेंट अच्छा रहे तो ठीक है, पसंद करे को तो ऐसा कही ले, सेंट वेंट जरूरी ना बा। और जल्दी तैयार हो। का लखत है, रास्ता में जावे दुनिया जंगल पड़त है। और तनी के अच्छे से पूछ पछोर ले, हाँ, कैसन का बा लड़की में देख ला, कोनो कमी उमी त ना है ना। एक सूप दे दे। का होए? पछोरे भी ना। अरे हमरे कहे के मतलब है पूछ ऊछ ले हा, कैसे का वह का ना पढ़ी लिखी है का, तनिक बोले चाले में कैसे आई तो पता लाग जाए। अरे उ सब पूछ लेब, लेकिन ये का उखाड़ फेंक दीना, काहे ना उतना पढ़े लिखे हैं। पढ़े लिखे त ना है ना, तनिक चलाए फिराए के देख ले हा, लंगड़ी लूली ना हो, आँख ऊँख देख ले हा तनिक ढंग से। चला ठीक है, हम सब देख ले, पहले इनका पसंद करे उ लड़की, इनका जौन सहूर है। तनिक तू कम बोले हुआ और कम खाया, खावे जिन करा बरुक शर्माया हुआ। अरे इहो नाने के एकदम जिन बोला ना, सब कहा ये गूंगा बा। इहो सही कहा तहा। ठीक है, खाए पे जिन ध्यान देहा, बाकी बोले, लेकिन हिसाब से बोले, संभर के। ठीक है। हाँ। चला, जल्दी जा। इनका सब हटावा, धरे है ले आई के। हम ले जाते ही रख दे, जा। हम तो कहत ही मलकिन, अब की लंबा हाथ का तो मारतू ठीक रहत। अब मलकिन हम कौन हेमा गलत बात बोल दिन जौन चट्ट से चपकाई दू हमरे? तुम तो बोले हा कि लंबा हाथ मारा जाए। अरे हमार कब ये दिन दिहाड़े खुले आम ऐसे लड़की से बतला तो तोरे शर्म ना आवत है? और तोरे घरे वाले जान जीत का होए? बता। तोरे सबके इतना शर्म ना आवत, खुले आम बतियात है, बतावा, चारों करी मनई देखत है। ये सब करबू? ए दे। चल बे, सब निकाल, मोबाइल, घड़ी, पैसा, पर्स, जितना हो सब निकाल। अब जल्दी जल्दी खाली कइ दे, नहीं मैडम का बंदूक खाली हो जाए, तो सबके जिंदगी झंड हो जाए। लाओ, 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 लाओ भैया, लाओ, समझ ना आए बा, लाओ। तो निकाला, सब निकाला। मैडम जी हमरे जो है ना, हाँ। के है तोहार गर्लफ्रेंड? नहीं, हाँ? हमार मालकिन, हम इनका चेला। तो का करी, इनका सब ठोक दी का? ना, ना मालकिन, रह जा, कहत ही। अरे, जाए जा मालकिन, हम तो कहते हैं इन्हन का झंगुर के मार के आपे हाथ जिन गंदा करा। सब कुछ दे दे मालिक। हाँ। अरे, मोबाइल दे दे। उ तो कहत रहे मालकिन, हमरे एक आध दुई सेट कपड़ो ना रहे, उतरवा ले का नीक नीक पहिने हैं। कपड़ा रहाई दे, इहे सब करबे तू? अरे तो तब का भवा? पागल आ का बे, नीचे चड्ढी ना पहिने ही। कहते मालकिन, हाँ। मोबाइल एक आध ठे देवा देती, फोन फोटो खींचब। मैडम, हम तो कहते छबो राइंड उतार दे, उतार दे छबो राइंड। बहुत जरूरी रहा, जात रहे। कतहूँ काम से जात रहे मालकिन। हाँ, फिर जा, कुछ ना मिले मोबाइल वोबाइल। ये जान ले, तुहिन सबका छोड़ देता, ये शुक्र मनावा हमरे मैडम का। लेकिन यार, जौनी तरह शरीफ लागत रहे, वो हिसाब से यहाँ नहीं। रे बे, मैडम का हमरे जनते ना है भैया, ये जान ले। अबे तो मोहे से बोलती हैं, अगर कंचित बंदूक है इनके बोले लाग ना, यक्को गोली आए, आगी बगल ना जा, सीधे जात है। नमस्ते मालकिन। नमस्ते, जा। लेकिन आज एक बात समझ में आ गई, एक आदमी दूसरे बीच में टांग ना अड़ावे चाहिए। सही कहा। बिल्कुल, जात है, गड़ियो धरा गई। चल बे, अपने पैर कुल्हाड़ी मालिन, चल जल्दी। अरे, अबकी बंद भाई तो नहीं ले। सही हुआ ना? अरे मलकिन, जहाँ देखत यहाँ हियाँ जौन आटे एकदम मालामाल होइ गवा गवा। चला। हम तो कहत है मैडम, हाँ। अबकी जौन आटे ना के जमीन समीन कब्जा कराऊ। चला ठीक है, वो हो जाए। हाँ, चला आवा चली। कहत है बाबू। का? अबकी अगर रिश्ता तय होइ जाए ना, हाँ। तो सारा व्यवस्था अपने दुआरे करा। हाँ, अबकी ही होए, अब जगह होइ गया है ना। हाँ, यह बिना बड़की दीदी के हम कहि दे रहा पड़ोसी के खेते मा, और साला दूसरे दिन भेन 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 लगाए रहन, तीन भगोला चोरी होइ गए रहन। अरे जाए दे बेटवा, पहले के बात या, तभी घरा मटिया ऊँच खाल रहन ना। अब बरोबर होइ गया, अब जगह होइ गया अपने पास। हाँ, तो सारी व्यवस्था ही आइ गए बाबू। चलो ठीक है, आइ गया हो, लेकिन ज्यादा उल्टा सीधा पूछे पाछे जिन, कैसो बियाह करे के है। हाँ, महू जानत है, चार पांच जगह देखा ताका गा है, ना कुछ होता है। हाँ। लेकिन अब बहन यहाँ उतना टूट टाट करवाई करब का। जय राम भैया। जय राम। जय राम जी। बैठे, बैठे। कहती आवे में कोनो तकलीफ तो ना भे? ए बे। चल बे, सब निकाल, मोबाइल, घड़ी, पैसा, पर्स, जितना हो सब निकाल। अब जल्दी जल्दी खाली कइ दे, नहीं मैडम का बंदूक खाली होइ जाए, तो सबके जिंदगी झंड होइ जाए। लाओ, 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 लाओ भैया, लाओ, निकाल। समय ना है बा, लाओ। तो निकाला, सब निकाला। का बा भैया, का सोचता है? कुछ नहीं। आराम से आएगी। बताया, कौनो दिक्कत हो हमरे कह दी भाई, जान रहा हम भाई बहुत सीधा साधा स्वभाव का आदमी है, हमार जान ला चौगेरदा आदमी पकड़ लिया है। ना है, कौनो दिक्कत ना बा, आराम से आए है। आराम से आएगी, सुविधा मिली है गाँव में, जैसे हिले वैसने। अच्छा, अच्छा, सुविधा मिली? हाँ। बकायदे एकदम पहचानत है नहीं, मतलब पहचानत का जौन पूछे बा बताए दे नहीं। हाँ। ना, पता तुरंत बताए। पता एकदम। मासूम बिट्टू तनी पानी ले आओ तो। और का हाल चाल ठीक है? हाँ, एकदम सही है। और जानता हमरे बिटिया का खासियत क्या है? का हो? जैसे ओकर नाम मासूम है ना, हाँ। वैसे वो मासूम ही है। ये जान ला, वो बाहर की दुनिया देखन ना है बाटी अबे। तब ठीक है, अच्छी बात है। सिर्फ खेते और घरे ये काम करत बस। और बहुत जात रहे स्कूल, जब भी जात रहे, जात रहे। ऐसन, ऐसन लड़की चाहबो करी भाई। हाँ, खाना पीना उना सब बना देती, चाहे जो लेकिन कोनो भी। हाँ, तब ठीक है, कौनो दिक्कत नहीं है। ये देख ले बिट्टू हमारा। नहीं है। अरे तो मुँह ढाँके हाथ का देख लेबे यार। अरे मुँह ढाँके हाथ, मुँह खोलवा दीन जात है का, कौनो हुआँ दिक्कत है का यार? हाँ। गाड़ी देखाई पानी तो अरो यार। पानी, पानी। अच्छा, हाँ। बतलाम रह गए ना। अरे। अच्छा भैया, का करत है? ले पकड़। ये तो अबे नई नई नौकरी एक ही पाएन ना। कौन नौकरी है यार? ये राजा कौनो दवाई कंपनी हटे। मतलब उनका सिर्फ देख रहा, वो आपन ले जात बेचत हैं, दवाई निकारत हैं बस। थोक विक्रेता। अच्छा, थोक विक्रेता, होलसेलर। हाँ। एक काम करा, तनी मुँह खोल ले, देख ताक ले। भैया देख ले क्या। ये नहीं है, बहुत मासूम है, जान लिया, बोलबो ना कर जल्दी, जान लग के उसे जब तक इजाजत न दे, बातो न करी है आपसे। का भैया पसंद दिया, हाँ? अरे दिक्कत होत तनी किनारे ले जाए, बोल बतलाए ले यार। ना भैया। ठीक, पसंद ही है। पसंद नहीं हमका है। इनसे अकेले में बात करे के है। जा, जा, अच्छा। बतला ले, तू गाल बतला ले, जा। ए बे, तेहू चल। अब देखा तो। शादी हमका इनसे करे के तोसी। है, आराम से। भैया जानता है, अब तोहका पसंद नहीं है। अब उनसे जा, आराम से बतलाए ले, उन्हों के मन में का बा, उन्हों पूछ ताछ ले। भाई देखा, कल के बाद में बियाह भए के बाद दुनिया तीन पाँच हो तो ना अच्छा लागत। जा भाई, जा, जा, यार, जा। वैसे तो हमका तो ना ठीक लागत है। काते भैया? हाँ। बाथरूम आ गा तो। बाथरूम? काहे कहो? भैया, प्रेशर आए बा। प्रेशर? अरे, तनी दाबे रहा। अरे भैया, अगर इमरजेंसी हो तो बनवाए, बाथरूम वाथरूम सारी व्यवस्था है। नहीं। जा, जा, देखा हो। ऐसा बोलत यह है, बाबू, इस कहित ना। ना, हमका लागत है पसंद है ओका, नहीं? अच्छा। जानता अभी? हाँ? अगर 10 मिनट में आई, ठीक है। हाँ। नहीं तो जानता है? हम भाग लेबे ना। अरे यार, भागे के ना है। तो? हमका देखे चला है। अरे यार। हमरे बहुत डर लागत है, जान ले, हम आवत है यहाँ। जा। टाइम देखत रहा, 10 मिनट बस। टाइम देखी का, मोबाइल चोरी हुई है। जी मलकिन। देखा, हमका देखे तो आई यहाँ। हाँ। अगर शादी नहीं क्यार्या, हाँ, हमरे बाबू और भैया के दिल के चोट पहुँचा, हाँ, तो तोहरो अंदरे अंदर ऐसन चोट पहुँचे कि केहू से बताई न पउबे। जी मलकिन। चेला। मलकिन, उनका काहे बुलावत है? रुका। देखत हा? जी मलकिन। साँट देम नाही। चलते ही हाँ बोल दे। हाँ, चला। हाँ, बोल के जाया। जी। ला। एक बात बात पे जिन निकारा करें, फाटत है। ठीक है, चला। इतना ही है? ना हो, नहीं। जा तू। नमस्ते भैया। भैया, खेत बारी कितना है? अरे, धनिया लहसुन वो भरे खेत है। एक आध बिस्सा का? ना, एक आध बिस्सा ना है। हाँ। 4 बीघा है यार, पूरे में तो धनिया लहसुन बोआ जाए। तब तो फिर ठीक है, मतलब धनिया लहसुन को मंडी भेजत है? हाँ, मंडी भेजा जात, नहीं तो ऐसे बेचा जात खन के यहाँ पे। अच्छा, अच्छा। आइए हो। हाँ, भैया, हमका लड़की पसंद ही है। अच्छा, अच्छा, बहुत बहुत धन्यवाद भैया। का बे? हैं? इतनी खतरनाक लड़की कैसे तोहका पसंद ही है? पसंद करे खासियत है कि ना? का? एक इतना खतरनाक बाटे, हाँ, एका गाँव वाले ना छेड़िए, सिर्फ हमहीं छेड़ सकित ना। हाँ, ठीक कहत हा, बस सोच समझ ले। का भैया, कौनो बात हो तो बताया। नाही, एकदम संस्कारी है, हमका जान ला, एकदम सर्वगुण संपन्न ही है, हमका ऐसन चाहता हो रहन ना। अच्छा, अच्छा। अबे यहाँ, हाँ? दबा में इतना बोलता है। ना भैया, हम एकदम खुश हैं। खुश है ना? हाँ। हाँ भैया, देखा, सोच विचार ले है, 2, 4, 6, 10 दिन के टाइम लइ ल्या, तब हाँ करे। ना। लेकिन भाई, अगर बियाह भए के बाद दुनिया भर के इधर उधर के बात सुनाए, तो फिर ना ठीक है। ना भैया, दिन भर रख सकत है। और जौन जान थोड़ा तोका दहेज मांगे, उनसे खुल के भाई बताए। खुल के बताए। नहीं, एको दहेज नहीं चाहिए, अगर चाहे तो हम खुदे दे देब। अच्छा, अच्छा, नहीं, हमका से करना चाहिए भैया, लेकिन जौन हमरा से के रहे दीन जाए, जैसे केहू केहू मांग रहा था, हमका ई चाहिए, ई चाहिए, तो बता दे भैया। कबे? हाँ? ते दबाम से ना बोलता, नहीं तो अब वहीं दबाम जिन बोले, नहीं तो पूरी जिंदगी रोबे, जौन हो खुले हम कह दे, होए जौन हो। पूरी जिंदगी रोइ ले मंजूर है। हाँ। लेकिन अगर अबहीं को नकार दे ना, हाँ, पूरा परिवार रोए। चलो ठीक है भैया साहब। ठीक है, जा बिट्टी जा। कहत ही भैया, हाँ? तो जैसे कब करई के है शादी बियाह, वही हिसाब से अपन बताए देंगे हमका से का। अब किन सीजन में जाही जब कराए दे। अच्छा। अरे वह नवंबर तक करे ना होए। हाँ। चला ठीक है। चली फिर हम सब? हाँ, चलें भैया, फिर जैसे होए फिर बतावे जाए, हैं? ठीक है। हाँ। नमस्ते। नमस्ते भैया। नमस्ते। चला बाबू, कम से कम बियाह तय होइ गया। अब टेंट घेंट के अंखड़ बंखड़ के बी रहे बयाना सयाना, तो डेट बात दीन जाए ना। हाँ, हाँ, ठीक, डेट के पर जाए तो। हाँ।